बाबू, पहले के ला खा, मऊ हम जाती सोवई, पहले ला के चेक करा, पहले ला, ला। जल्दी जल्दी काम कइ दे, देखा दीपावली के टाइम आइ गवा बा, अभी घरे में माटी लगावे के बा। जल्दी साफ कइके एके यहाँ तर आगी लगाइ दे, सब जरि के राख होइ जाई। ठीक मालिक। करो। ऐसन ऊपरा कहाँ चढ़ावत हो? भैया टंकी फुल। आय? मालिक, कोनो काम होई देते हमके, काम करे लाए हमके। मेला आइ गवा, कुछ एक रुपया नाहीं बा जेबा में। मेला देखे जाए के मन बहुत करता हमार। का बात बा, आज राजा साहब देखा थी फरसा रुमाली लेके आई बहन। नाही मालिक, ऐसन कोनो बात नाही बा। मेला आइ गवा भाई, पैसा एक रुपया नाही बा। मेला देखे तो वही आए रहे काम करे बदे साहब, कोनो होई काम हम देइत त। सुक्ता भैया, ए सुक्ता भैया, सुक्ता भैया, सुक्ता भैया उठा यार। का बात बा पथरा? अरे यार सुक्ता भैया, का दिन भर घरे खाए खाए पड़ा रहल है, पेट से तार बाहर निकल जाता है। अब चला ताके काम हम दे दी, कुछ कमाई लो। चलो। तहार का औकात बा मर्दे, तू हमके काम देबा? हमके कुछ दिन के टाइम बा बस, ताके हम खरीद लेब खड़े खड़ा। जा यहाँ से निकल जा, आज के बाद कबो दिखा मत यहाँ से। जा, हट जा। छोड़ दिया जाए कि हुक दिया जाए, बतावा तारे संगे का किया जाए? भारत माता की जय, महात्मा गांधी की जय, भगत सिंह की जय। का भवा भाई ताके? लो, ऐसन का फरसा लो। लो, चलो, अच्छा भाई, तू काम करो। ए भैया। का हुआ? का बात रहा भैया, तोरे देशभक्ति जे जग रहा। का बात कहो? देशभक्ति जग रहा? बैगन। मूड तो ऐसे ही गरम बा, एक फाइट मार तुम्हारा लहू फेंक देबा, लहू। चुप्पे काम करा पहले। सरवा गिरी के मड़ई सब एकदम चौपट होइ गई। मालिक! कहाँ हो? मालिक, कथी काम होइ गयो? अब द पैसा, मन चली जाब घरे। रुक जाता भैया, तनिक 5 मिनट लगी, मैं आई मड़ैया उठवाई देता। मालिक, हमरे क्या इतना टाइम ना आइबा, चली तहार मड़ई उठवा। टाइम होइ गयो, हमके द पैसा, हम जाती जाए घरे अब। लो पैसा, लो तो हूँ भाई। चलो ठीक भैया। भैया, पैसा तो हम पाई चुका है, चला मेला देखो। अरे भैया, हम यही बदे तो काम करे के रहे, पैसा नहीं रहा एक रुपया जेबा में, मेला आई के रहा एकदम करीब। उनका काम न करब तो मेला कैसे दिखाई? ऐसा करे ना, चलो साथ में मेला देखे चलाए और घरे चला तनिक हमरे बस 5 मिनट लगी, बाबू से तनी और पैसा ले लेती, तब चली जा मेला देखे ना। चलो भैया। चलो हो, आई के घर हमार। रूपा, रे ओ रूपा, मेला आइ गवा रे। रूपा, रूपा का कब करत है? रूपा के गुज्जर उठाए ले गा। हमके दा पैसा, हम जाती देपुरा के मेला देखे। ई के हो संगे? बाबू, ये हमार दोस्त आदमी है। आई लो 300 रुपया अपने के, कुछ खाए पी ले। एक, दो, तीन। 250 रुपया हमके, 1 किलो जलेबी, एक किलो मंगाता, अब एक अंडा रोल हमके लेते आओ। ठीक बा बाबू, ले आऊ हम। चलो ठीक बा, अच्छा जाए अब। ठीक बा। ऐसन करे ना, मेला तो चलावे करी, पहले चला हौली पे दारू पियाई जाए, तब मेला में चलाई। ए भैया, तो रही दे तो। नहीं मर्दे, मेला बहुत दिन बाद आई है, एक साल बाद। पहले दारू पियाई जाए, तब चलाई। चलाओ। चलो अच्छा। भैया, चलो इहिना पी ली जा। नहीं यार, इतना बढ़िया बागवान बा हमार, चलो वहाँ पियाई दारू। चलो अच्छा देखी। अरे हमहू वही मरते पैसा हमहू लगाही। लता ना, लो। जब कुल पी के खतम करिए तो हम का तनिक पियब? पिया वर जो ना का कम बा का? अब तो देखा एकदम भैया मजा आई गया पी के। ऐसा करे ना, अब चला चली जा मेला देखे ना। हाँ, चलो भैया। चला। अरे भैया, नशा कई थे बका था के गिर गया। मर्दबा नहीं तो अपना गिरबो किया, वो गिराई गया। चला हुआ। 2 hours later. गुब्बारा ले लो, गुब्बारा। गुब्बारा कितने के देता भैया? 50 रुपया का। बहुत महंगा देता, आज मेला हो के वजह से लुटा था तू। जा मर्दे, हम तोहार गुब्बारा ना लेब, हम दूसरे के यहाँ जाते लेब। चलो हो। 2 hours later. मेला में तो बहुत मजा आई गया। ऐसा करब, चला चली जा घरे। अरे बहुत समनिया ले आओ क्या? हम सामान ले जेबा, तू चला पहले घरे चला। ऐसे चला मर्दे। आ गया तोहार घर, चला जा, रास्ता पकड़ लो, बाय बाय बाय। मेला दिनों का आता है, एक बार आके चला जाता है। अरे तोहार नाम है? हमार नाम का जोथरा है। बउआ, ए बउआ। हाँ। बउआ। हाँ। बउआ। हाँ। हाँ बाबू। कब आया बउआ? बस बाबू, 5 मिनट होता आए हमके। अच्छा, चलो कुल छोड़ा सा, ई बतावा तुम्हार जलेबिया लंगोतवा लियाया हो? हाँ बाबू, लिया ही, लिया ही। कहाँ बा? देती, देती। ला बाबू, लौंगलता और जलेबी तहार। केहू के पड़ोसी के मत खा, अकेले खाया। का रे बउआ, ई का हो? बाबू, ई देखे में सीरा कम लगता ई, लेकिन खाबत बहुत मीठ बा। लेकिन केहू के दिहा मत, पड़ोसी वड़ोसी के, ला अकेले ही खा। सारे तो दारू पी लेना कि तुम्हें समझे नहीं आता, चड्ढी हो कि का हो? बाबू, पहले एके ला खा, बाबू, हम जाती सोवई, पहले ला के चेक करा, पहले ला, ला। ला बाबू, तू पहले जलेबी और लौंगलता पहले खा, हमके एक नींद लगता, जाती सोवई ला। हियाँ आओ पहले, हियाँ। सारे तो इतना दारू पी ले तो समझ में होता कि चड्ढी हो कि का हो? ओए। नहीं बाबू, दारू नहीं पी, मत मारा। दारू पाओ मम्मी, इसे समझाओ। अरे भाई, नहीं पी, मत मारा।